निकम्मा हम बाबूजी ना पाउबे। ठीक है। हम तो काज चल तो तीनों जने मिल के घेरी सारे के गाँव ना मारी सारे पीट डाई सनाई के। मूड खराब कर दिया ना हुआ आई गए। ऐसे सब तो कुल्लम कुल्ला बैठी रहा। जैसे तू सब आओ, वैसे ससुरा ने यहाँ सारन जाइटी मिला। अरे ओ मोरे माई, तू यहाँ आज बैठा बाटे? जब हमने दिन में रहने वाले की परवाह नहीं की तो जाने वाले की क्या परवाह करेंगे? अरे तू जाते हैं। चला ठीक है, जाते हैं। अरे हमू कहाँ जाते हैं? हमू जावे घर लौटा जाते हैं। आदि भौजी अब रोक लिया जवन अटे। हम कहते रोकिए ना, चला, खड़ा ना हो। अरे हम कहते रहा जा भाई जो। भौजी काहे रोकिए? अच्छा कहते रुका नहा ली जाई सांझवा तक का ना। नहा लेने से गंधा के चलावा। अरे रामो, का का, का नहीं तो तू रात में तो नींद नहीं आवत है। और जब देखा तब कहाँ चला जाए सो वही मांदी बौका आई सब फिर नींद में रही वो गिर पड़ी। बाबू हो। हाँ। हमका बतावा हम का करी? खाना पीना बनवाओ का? तू तो हमेशा खाइन पे गिरा रहता, देखा सुबेरे सुबेरे दिमाग ना खराब करा मैं। ये बता दा हम का करी उनका, हम रही कि चली जाई? हम एकदम तंग आ चुकी है उनसे। अब का कही, का कही ससुर के नाती के कुछ कहत नहीं बनता है। जौन लड़का मिल गया है सारे के न मारे से न गरिया सार सुधरता ही नहीं ने। जान ला इसे छिन छिन पे ताना मिलत रहत हमका। दीदी हमका हमेशा बोलत रही है कि कब तक खाबू हमारे कमैया। कहते उनका तनी कमाए धमाए। अरे कमाइया का उनके भैया के नहीं कहते, हम खुद अपन कमाए कमावत है, भैया से हम 1 रुपये लेबो ना कहती हो, समझ लो। हाँ, तबो तो हमेशा सुनावत रहत ही हमका। कहाँ गा सा? पता नहीं कहाँ कहाँ का तो घूमत ही सुबेरे सुबेरे, उनका पता रहत है का तो। पकड़ के लौटू सारे के मारी सारे के 20 लाठी टाइम भाई करिया टूट जाता होगा। मर जा, ये बचपन में करे होता तो। सारे मारे खराब कर दे जिंदगी एकदम ससुर। काते कुछ बनाओ चाहे वो लावा जे बेरंगे जो डावे काते वो आयरन ट्रैक्टर वाला भाई जोतवावे का है। हाँ दीदी, छानत तो नहीं चाहिए। ए दीदी, चाहिए लेके आवा तो। आवत है। हाँ, आवा जल्दी से। का जिन कैसे तू सब इतना लेट कर देता, कै बजे उठत जाता, मैं नहीं समझे में आवत। ला बाबू। औरो कौनो काम रहत कि तुरंत ही चाहिए गिर पर उठते में? नाही, माजा धोवा ना, पहले उठते मान हमका चाही, चाही। हाँ। का बताई हम, कितना आ माजे धोवे के बतावा, कितना आटे? का बिया परा, का मार करा और धोवे का? गैस भराए के ना धई दे, चूल्हा बनावत है मोदी। बंद कर दे, गैस बंद क्यों नहीं करे बाटे? नहीं तो का पता, पढ़े लिखो तो अच्छा जनबो करते। का बाबू, तू का जनबे, हमार सब कितना गति रहत घर में। देखाइन में जना सिर्फ, हाँ, घर में बैठी रही थी। या कलकत्ता में रहत रहे, 40 बरस कलकत्ता में रहे, खाई बनाई सब कुछ करे। या तोरे अम्मा के जौन आटे, बढ़िया जौन आटे, कई कुछ जिन करा, पानी भर के दाई देत रहे। अब भाई अम्मा होती तो बतौती कैसे करत रहे, कैसे पुरानी बूढ़ी बाबू जिन लेके आवा करा, नए मॉडल में आवा। 40 बरस कमान आई, क्यों बेटवा सम, क्यों बेटवा से नहीं कहे? और कोयलारी में रहे हुई कि या का तिया भाई नहीं तो जौन आटे कुछ ना होता। सब बनावत रहे खनवा? बनवत रहे हम सब। गैसी पे? गैसी पे नहीं बनवत रहे, गैस आज के जमाना दे दे ससुर। स्टोव रहत रहे? हाँ, दे दे यहाँ जौन खाना की काइला जौन ते नीका न लागे। जौन ऐसे हाथ पोइया, ऐसे पोइ दी दुलाई ना ऐसे। ये जान ले का ले तू चार चार हाथ पोइया, पता नहीं चलत कब खत्म कर दो। बस करा, चाहिए पी लेना, ठंडी जो का गरमावा, हम तो चूल्हा ना बारा, दीदी जिन बारा करा 10 चूल्हा। चाय या पानी? चाय आता है। कैसे है? अगर बात सही करा, ठंडी ना हो जाए, गरमाओ जिन दीदी, तोका बता देते ही। ये भाई गरमाए है, गर्मी के तरीका पर। पिए को पिए ना, फेंक दे गिलास सही। हाँ, सही कहत है। दुल्हन हो, जौन दिन हम ऐसे कह देब का तो का, नहीं तो जा, तो वह न जाए मोए भैया, समझ लो दोनों जने। बना खवाते हैं। हाँ, बना। हाँ। अच्छा, ही कहत ही, कहाँ गवा सा? हाँ, तेरी बार बार वही पीछे हाथ धो पड़ गया, हाँ। अरे, कैदा वो, चला, चला, सरवा जोटे, कोनो वनवा, सरवा जोटे, गोड़ दे रच के। हाँ। 10 दाव नहीं पूछा। का, का, का? जैसे हम सब घर में हइये ना, बहुत मजा आनंद पितिया सास लइके कंडा पोंछे यार। अरे। कौन याद इनके भैया? हाँ, वो नहीं याद अच्छा, इनका भा। का तई सुना, अंजलि खेत को जोतवा दी, आओ। बेरनिया भे ही बाटे। आय? संझवा कहीं डाल दे। अच्छा, ठीक है, चलता ही, चलती है। जाई ट्रैक्टर जो उकरवा ली, अब चाय आओ, तू पियब। अरे, पी ले, ये चाहिए। आय? चल, ऐसे ले, बार-बार ना ऐसे ले जाती खेत, वैसे पी ले, चल। हाँ, जा, हाँ। गिलास ले आया। हाँ। ना, ना, वो गरमा, वो हलवा है। चलिए देखी छोटकी का करत है तो। यह देखा महारानी खान सोवत यहाँ। ए, ए, बहुत नीक लागत है सोग। आवा दीदी। बैठब तो हइया का, तू कहबो तबे हम बैठब। कब हुआ? कब हो बहिनी मोर, तोका दिन दुपहरिया कुछ जनात कि नहीं? दोपहर बाद देखत ही कितना तेज घाम बा, नींद ना आए। अरे तो महू जानता ही नींद आए बा, कमो बुतवा कइ तो कम से कम सोवा करा। कइ लेब दीदी, बहिन तनी संझा हो तो करत है, तनी जुड़वनिया हो जाए, कइ लेत है। कब? जुड़वनिया तो होइ गया है। इतना तेज घाम है, देखा कितना तेज घाम लागत है, जहाँ बर्तन धुलत रहत वहाँ बहुत तेज घाम बा। हाँ, ऐसे माछी भिनिन भिनिन करत रहा है, जुड़वनिया तू लखत रहा है। हाँ, तो बहिन धुल लेत है ना, इतना जाई घाम हम धुली। और उनका देखा महाराज ऐसा में वो सोवे, तू सोवा। सारा हमार मनसेधू कमाए कमाए सबके खियावत रहा है, कई दिन ऐसे चले? चले तो ना दीदी, लेकिन का करी, सुनबे ना करते तो का बताई। अरे तो उनहू कह दा कि महाराजो कह दा कहूँ कुछ कमाए धमाए, कुछ तुहू नीक नीक पहिरा खा कि ऐसे एक्के साड़ी में जिंदगी बीत जाए तोहार सबका। कितना हमसे बेला लाए देत रहे। हाँ दीदी, वो सब तो ठीक बाटे, लेकिन का करी अब, देखा का बहिन आवे तो कहाँ निकाल आवे। भाई, हमरो सबका लड़के बच्चा, हमहू आपे सबका लड़के बच्चा, देख जिंदगी तुहिन सबका देखत रहबे। आ चार ठी बुढ़वा आवे, हमहू सबका चार ठी बात सुनावे। तो चारे बात सुनाए, तोका न सुनाए, सुनाए तो हमका कहिए बड़कई, तू देखभाल ना कर सकतू। कम से कम अपने आदमी को तुहिन समझाए सकत हो। का करी दीदी, ना मनते हमार बात। कैसे न मनिहे, प्रेम से समझावा। समझाई थी तो। समझावत हूँ तो का समझावा, नीक बेकार हम खुद पागल हो जात ही। चला, मैं यहीं का बा, मैं यहीं तो एक ना कहा, देखा का कहा थी। हम जब देखा, जब आ जाई जहाँ से आवत हैं, जब देखा तब समझौबे करी थी। अब हमारा ना मनते तो का बताई हम? गदेले लाग ना आया हम। गदेला ना लगा, तू तो ना लागिया गदेला, तोका समझे के चाही। कहा दीदी, जाइए, मैं कमाई फिर वहीं बची यही तो। ना, हम तोका ना कहते, जब तोहार जहाँ तोहार काम आ जाए, हुआँ तू काम करा। अब ऐसे तो कहा दिया तो हम कल आएंगे पड़े कमाए ना। अब बेरन ओरन सब बोए उठी है, 10-15 दिन बाद उहो लगवावे के पड़े। ओहम चन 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 नाधे लगी है। और सिर्फ अब बुढ़ऊ है, गेहूं चावल जितना है सब होता है। अब तो धाने के लगवाई समय है, जब हर चीज कमवे न करी तो कहाँ से देंगे? तो का हम लगवाए ना जाए, का लगवाए ना जाए गेहूं धान में? का जानी का, जब लगवावे के समय आवत तो बीमार हो जाते हैं सब। एक ही बुढ़वा आए ना, चार बात अबे सुनौबो करे। तो का करी दीदी, अब हम बतावा, जौन कुछ कहा हुआ मैं हम करी, फिर अब जौन कुछ कहा हुआ करी। का कही, तोका सबका समझावत हमारा खुद दिमाग में मेरे टेंशन आ चुका है। का फिर हम ही जाई कमाई, अब छोड़ दी घर दुआर। कमाए के ना कहत ही, अब एक ही बुढ़वा है जौन गेहूं आए बा, धाने के लगवही समय बेरन एरन डाय उठिया है, ना तो सबे कौनो चीज कामे करा, कौनो पहुड़ा रहा, तूहू पहुड़े रहा, जब धाने के लगवही आज बीमार हो जाबू। तबीयत अगर खराब हो जात तो हमार कौन गलती है? आ दवाइयो ना कहीं लावा कराई दी, दवाइया हमही सबे कराई, झक मार के कराई। अच्छा ई बताओ छोटकी, का बा दीदी? रतिया में केस बसनवा खटर पिटर करत रहते, सोब हराम कई दे रहत है। वो नहीं, जो ना कहिए एका घोर द्या, शरबत घोर द्या, ई कई द्या, ऊ कई द्या, कान निका का, कमरा भरे नाच नहीं देती। शरबत घोर दे, चिनिया काहे धरे धरे, धरे रहत है ना सबके खरीद खरीद। आवत है, हम तो कहिए घोर द्या, तुम घोर दे। वो तो सारा बासन तो एकदम गंधात तो पड़ा है। ई बतावा, हम लोग कबो खियाए पियाए ना रहू का? खावन खा रतिया में कूदत रहत मुसवन खान। ना खियाए पियाए तो रहे है, पहले से तो ना रहतन जे सब हपन मचाए दे हैं। पता नहीं कैसे खियाए पियाए रहू, रतिया में कूदत रही है चुहवन खान। ठीक है, हमारा काम है समझाओ। चलो ठीक है, हम चलते हैं, हमारा काम रहे तोका समझाओ। लाइटियो चली गई का? हम अब बेरन में लगा है पानी। ठीक है। एक जने हमरे लगा रहन पानी, पता ना खेतवा भवा कि ना भवा। बहुत गर्म था, का बताई, एक तो आज सोवत रहे, तो एक जने आके उठा दी जल्दी, परसन त पिनिया का तो। कान कहे उनके मुँह पर हम बोली ना पाई, छोटवा रही, सोची थी बड़ी है, तनी उनके आदत करी थी और का। बोले तो मैं बोली बहुत, लेकिन बोली ना, जल्दी सोवे आराम से, मैं उठवे आराम से, बर्तन वर्तन माजब, समझा कहीं। चली जौन हटे देखी घरे का होत है। का बना है भौजी? आ गया घूम के? अरे घूमे कहाँ, अब चला गए रहे, वह टिकटवा निकलवावे चला गए रहे। निकर गया ना टिकटवा? नहीं, टिकटवा भी ना निकरा है। वो दरअसल बात का है ना, सर्वे डाउन चलता है। हमका अट्टी पट्टी ना बढ़ावा करा, ठीक है? सबका दुनिया मने टिकट निकर जाता, का निकरते नहीं ना? नहीं, मान ले वो हमके आराम से निकरे भाई, ढेर गर्मी तो पड़ती है। तोसे का मतलब है गर्मी से? हाँ, वो तो है ही है। दुनिया मनई परदेस जात बा, आवत आ जात, उनका गर्मी ना पड़त है। हाँ, ये मतलब बाटे कि मान ले भाई जाब तो भाई घर कमो के देखे, इहो बतिया है। घर कमो के देखो, ये क्यों है ये नहीं ना, बाबू हरे ना आया है? अरे बाबू हरे है ये हैं, लेकिन कहाँ गई? महारानी तोरे सोवत यहाँ। सुनात है? सुनिए ना, सोवत है, सोवत यहाँ। जा तनी बुला के लाओ भौजी। हम ना जा बुलाओ, गए रहे हैं। बरबराने बासन वासन सब परा है माजे का। ओलरी यहाँ कहीं 3-4 बजे माजब बासन। हाँ, वह तो हम सोचत रहे, वह यह असाढ़वा बीत गया तो निकली, तो हम सोचत रहे दुइ पैसा हम कमाई, का मतलब रहा। हाँ, असाढ़वा बीत जात निकले, धान बेरन ओरन पानी लगावे का, ओकर सबके देखभाल करे, हम सब एका सब कई लेबे, बाबू हरे यहाँ। अरे, अब निकला। बतिये ठीक अटे, लेकिन अब तो देखा भाइयो जौन अटे आराम से कमाते हैं, का दिक्कत है वो तो। हाँ, तो उनका कमाइए तो खाते हैं। अब कहें कि जौन अटे अब अपन जौन अटे कमात है, खात हो, का दिक्कत है? काहे से उनके लड़के बच्चा हाँ नहीं? अरे हाँ तो का, अब लड़के बच्चे तोहरे हमहू है। कहाँ गऊ सुनात यह? ना सुनिए भाई, भाई। वाह, चिल्ला जिन, देखा? तो चिल्ला जिन। अब का बताई? अब सब्जिये का अलावा सब्जी भी लेते हैं हम ही बे, तो भैया कहें तू रहा करा, घरे के सारा सामान लावा करा, बस एका सब ध्यान दे। हमरे पैसा ना है। का बात है चिल्लाता? अरे, इहे कहत रहे, गा रहे, आज टिकटवा ना मिले। ऐसे ना मिले तोका टिकटवा। देखे, आज खोपड़िया पे हमरे बैठ जाए। तो कहाँ बैठा है? तनिक और हमहू चली चला। भाई जौन अटे। एक तो इतना गर्मा था, लागत यह है। गर्मी तो है, लेकिन हम तो कहत रहे बाबू कहे कि जौन अटे लगवा दी तनी, वो कूलर वूलर तो ठीक रहा। अरे, एसी लगवा ले। वो लगवा लेबे, कमाए तो। अरे, दो पैसा कमात होते तो और का का से मुक्त। हाँ। अब देखा, जौन अटे ओकर बात नहीं, नहीं, ये कहत रहे कि हम तो कहते अगले हफ्ते देख ली नहीं भाई, सारा सामान के लाए, घरे के देखा, हमका सारा सामान लाओ भाई। अगले हफ्ता ना, तू रुका रहा, हम आवत बताई। ताई रोज रोज के नाटक होई हो। चला ठीक है। हाँ, आवत है, रुका। 100-50 रखे हो, दे दे थोड़ा से। 100-50 ना, हम आवत बतावत है। दे आपको कमाए के 100-50 रुपये ना। अब पैसवा तो ना, ना, ये बतिया है, लेकिन चला ठीक आटे। अच्छा, ये बताओ भौजी, आज का लावे का, कौन सब्जी लावे का है? हम कुछ ना चाहे, समझा, खीस करे, हमें अच्छा ना लागत। तू यहाँ से निकल ना, नहीं चलते हम तुरंत टिकट कर, तो हम तुरंत तक छोड़ के चली। अब हुआँ जो है, हुआँ पानी बरसता है बहुत जोर। बहाने, बहाने मारत रही। अब वहीं देखा, अब जो है, हुआँ नहीं, अब वहीं देखा, हुआँ न जाबो भाई, देखा का तो बात। हुआँ ना, तो पहले बैग उठावा और चला तो हम छोड़ के, जहाँ तक कंपनी हुए, और जहाँ तक रूम होए, हम तो वहाँ तक छोड़ के बताई, आदत से हम तंग आई गए बाटे। हमका रोज ताना मिलत है, रोज सुना दी बैठे बैठे खाती है। एकदम हम ना सुन पाऊ भाई। दुलार कइ दे हैं यहाँ एकदम इनका। बैग उठाओ, चला। भाई सबको यहाँ पे जबरी करती है तो अब मान ले चला अगले हफ्ते चला जितना ठीक है। अगले हफ्ते ना भाई जाएगा, उठा पहले चला। अरे। अपना बैग उठावा। चला माल चला हम छोड़ के आवत ही। तोरे कंपनी तक तोका छोड़ जा उठा। अब भाई पैसों में टिकट, बिना टिकटवा कैसे? टिकटवा का है, टिकटवा का नाटक हुई, पहले बैग पकड़ा चला। ले अरे। पकड़ बैग। आवा। अब भाई माल ट्रेन छूट गया तो भौजी ये बतिये पर। ट्रेन ना छूट पाए, पैसा हम भेज देबे। अरे अब पैसा वैसा नहीं, हम छोड़ के आवत ही। हाँ, जा, निकल जाए। हाँ, आवा। अच्छा, काली रुका, नहा ली जाई सांझवा तक का ना। नहा से गंधात के चलावा। कहा थी भौजी, अबे रोक लिया जवन आटे। हम कहा थी रोकिए ना, चला, खड़ा ना हो। अरे, हम कहा थी रहा जा भाई, जो भौजी काहे रोकिए? आवा। आवा जल्दी। कहा थी जो आटे। हम कहा थी चलावा ना, फालतू बहस नहीं आवा। कहा थी मोबाइल ये रिचार्ज के कराए। नहीं आवा, हम बतावा थी। आवा। अरे हम कहत ही जौन अटे माना। हम कहत ही चला, फालतू में कहत ही सुना, सुना कहत ही, अब मान ला भाई हम चला जाते सर सामान के लाए घरे। हम सर सामान सब ला लेब, तोका ओकर टेंशन ना लेकर, ठीक है कि नहीं? इतना मेरा दिमाग दे हैं भगवान कि हम जा सके बाजार तक। अरे सोचत रहे, ठंडी में चला जाए ना, ठीक है? ठंडी ना, तू आज के आज जा, हमका रोज ताना देती हुए, ठीक है? हाँ। हम इतना के सुन ना पाउबे। भाई बिना टिकट के जाब तो? कौनो दिक्कत ना, चल हम छोड़ के आवत ही ना हुआ तक कहत ही। हाँ, चला ठीक है। हाँ, चला। वो देखा, वो देखा, वो कीड़ा जाता है। हम ओहमे लड़की ना, जन कीड़ा फेटार से डराई जब, ठीक है? चला तो छोड़ के बोले, ढेर दिमाग देख, भूल जाई तनी लेत आई, भौजी जाई। सब खरीद लाओ, यहाँ पैसे भेज दे, बाबू, चला। जाई भौजी, गोड़वा गिरा। नहीं, छोड़ो, नहीं। कहा तई मान ले बात के जौन टे। हम कहते चला आवा ना, हम देखा चप्पल ना पहिने, हमका भुकावा ना, हम बिना चप्पल एक मोटक वो कीड़ा बजाता है। हम ओमे लड़की ना जौन कीड़ा और फेटार से डराई जाई। आवा। कहा दे भौजी जाई गोड़वा गिरे आई। अरे गोड़वा मुड़वा भियान गिरा आया तो गिरे, चला आवा। ज्यादा दिमाग ना खराब कर, बैग टंगना टूट तो फिर हम मार देबी। ये दुनिया के पहली मेहरारू है कि जौन तू लइ जाती है जबरदस्ती, जौन मनइया कमात मात तो घरे में रहे। तो का हुआ था, जिंदगी बनावे लइ जाते, ठीक है? फालतू बहस ना करा हमसे, रोज रोज तोहरे ताई ताना सुने के मिलत हमका। उठ बैठा हो, खा, पहिना। ठीक बताओ, अपने मन से सामान तो कैसे के लाए बताओ हमका? हम लाए लेबे, उतना हमका भगवान दिमाग दे हैं, उतना आवे जाए जानी थी हम, देखे ही हम। जबरदस्ती भेजत है, ये जान ले कि कादी चला ना, ढेर दिमाग ना खराब करा। अगर टंगना टूट, एक दाना हजार दाना बता दे, टंगना टूट तो जान ले, हाँ। अब हाँ, हाथ गोड़ सब टूट जे। अरे बाबू, ये सब बात है। अच्छा चला ले टंगना छोड़। चलबे कि ना काम, हूँ ना, हमू घुमावता, हमू चोर बनता है। अरे अब हम सोचे थे जौन टे, अब जाब, कल जाब। कल ना, पकड़ पहले बैग और चल। दिमाग ना खराब करे, देख हम चप्पल उप्पल ना पहने, हमारा दिमाग बहुत ज्यादा खराब होता है। अच्छा फिर सुना, अब ये तोका ये इतनी बात है ना, तोका विश्वास नहीं ना, ठीक है, जा लौट जा, हम चला जाती भाई। विश्वास ना बा हमका तोरे ऊपर, चल पहले कहूँ तक छोड़ गए हुए, बस कुछ ना जानी और टाइम हो गया बाटे, या देखा ट्रेन अब आई हुए। हाँ चला। अरे चला ठीक है भाई, जब तुम्हारी ये विचार है। हमेशा जब देखा तब ना। आवा जल्दी। हम कहा तही सुना, अब भाई ये इतनी दूर चली आया भाई, तो चल तोका छोड़िए घरे तो। घरे नहीं, हम चली जाबे, हमका बीग ना लागा, हम तोका एक दाना हजार दाना बतावत है, वही स्टेशन दिखाता, अब जा चला जा। हाँ स्टेशन तो आ, लेकिन ये कहा तही सुना, अभी बताओ सर सामान तो अकेला लाइक they, कैसे भाई यहाँ पे रहबू घरा में? हम कहा थी 50 दा हुआ जिन का सर सामान है, बिना मेकअप करे रह लेब, हमका पता है हमरे मेकअप के ऊपर तू जाता है। अरे, हम रह लेब बिना करे, ठीक है? अरे वह बात गांव देश वाले बेइज्जती बुराई है होए। कुछ ना करिहे गांव देश वाले। हम तो कह रहे सीटे बैठ गए राम कैली का। नहीं, हाँ? खड़ा रहा, जाओ ना भाई, छूट जाए ट्रेनिया। अरे अब सुना, अगर सबको भी आई गया है ना कि वादा बाटे, देख लिया जात ही परदेस में ना, 2 साल बाद लौट के अउबे। अच्छा। हाँ, ये वादा बाटे। जा बाबू के बता दू, अब हम कुछ बन के आउब तबे घरे आउब, नहीं अउबे न करब। चला ठीक है, देखी थी। हाँ, तू जा। हाँ। तो चल छोड़िए। नहीं, हम चली जावे, हमको हुआँ तक जिन जा छोड़ा तू, तू जा पहले हुआँ। ठीक बा, जा। हाँ, जा। जब हमने दिल में रहने वाले की परवाह नहीं की, तो जाने वाले की क्या परवाह करेंगे? अरे, तू जाते हैं। चला, ठीक है, जाते हैं। अरे, हमू कहाँ जाते हैं? हमू जावे, घर लौटा जाता है। चला, ठीक है फिर। कहाँ? हमू जा। हम जाने कहाँ जाए ना मन बा। ठीक है, जा फिर। हाँ, जा फिर। चला जाना गया तो तू मारे एकदम उबिया लेन, इतना मारे पहाड़ खड़ा कर देन तब गएन। देखा जाबो करत ही कि ना, चला जातन तो ठीक है रहते। का सब जौन आटे, जा अपना जौन होए तौन देखा जाए। चल तनी से बैठबे भाई। जब सबको जौन आटे भाई अघाइन के हाथ भाई बात अलग है, जाए दे। अब भाई संझा हो चला जाब घरे। जाए। नाही हम जाते, अब हम चले जाब, अब रुकब ना। चलता है। अरे, कम से कम आए तो गऊ, पता नहीं गवा कि ना गवा। का जनी दीदी, छोड़ के तो आवत ही, कहन तो चला जात ही। मार कान कौन डायलॉग बोल के धई देत रहे। अरे, वो डायलॉग तो का बचपने से आदत है ओका। पता नहीं, बोलत तो रहन, हमके जा लौटा जात रहन, घरा मुँह आवत रहने। स्टेशन तक पूरा करू छोड़े? हाँ, तनी दूर ये बचा रहन, बस हम खड़े रहन के तू जा, मैं देखत ही। फिर पक्का है, जाबो ना करे, उ लौट के बीचे से फिर चला आए। हुआं तक ओकर गड़िया बैठाए तो ओका बोले रहे ना, गड़िया बैठाए दो तो हम विश्वास माने, अब पक्का है, लौट के चला आए। अब की ना गए इनके ना हाथ गोड़ तोड़ देब हम, भले मेहरारू है। तू केतना भी तोड़ दो, जाबे ना करे। हाँ, देखिस कैसे ना जाते हैं। अब चला, आवा, चला। कहाँ जात रहू? अरे, आम मारे बिना हमके देखी तो। अच्छा, बगिया मारू। चला, हम थक गए, हमरे कान का गोड़ों में घुस गए बाटे। चप्पल तो पहने गबे ना अब हम। का करे, हमके उनका छोड़ के आई, आवा। चला। अरे राम हो, ये जान ले दिन में एकदम केहू नहीं पानी पत्ता कहाँ के जौन अटे हेल ले। मारे ने एकदम जौन अटे ससुर के नाती जौन गाँव में होता है कि का जिन कैसे दूसरे के हम खुल गयो पानी, सब बह गयो। सारा दिन मशीन चली, चली पैसो भाई। ए दुलहिन, दुलहिन। का तई घरक मनइया हमरे जैसे सांप सूंघ लेता है, सांप। ये बोलब बंद कर देता है। का तिया अब लइ लेब कटिया, कटवाउब सब कलैया तो पता चल जाए कि हाँ, ये मऊ के आई। ए दुलहिन, ये मन का गरा मिली। कहाँ घर आज गऊ तब तो? रुका, आवत है, बतावत है कहाँ गए। आय? हम कहत ही कौनो चीज ये बताउबे न करिए। का बा बतावा? का बा, बुढ़ऊ चल रहा था तू? हम कहत ही एक लोटा पानी के ना आया, का क्यों देनी? आय? क्यों जनी वहाँ आ नहीं सकतू? अबे गए नहीं छोड़े। अबे कतो चली आवत है, बैठी ना रही घर में। चिल्लाता जो। कहाँ गए रहो जो? घरे नहीं छोड़े गए, परदेस छोड़ के आवत है स्टेशन में तक का। जान ले बहुत बड़ा मुड़े डाला टल गया। भला का टल गया है, ससुर के नाती मारे खो देता है जिंदगी। ये चीज बता दी दुलहिन, सब जने का, ये भीख ना मांगे तो कहू, इनका ससुर के नाती के चाही कमाए के दुई पैसा दे ली, बियान बुढ़ाई दे, पारे पारे चले लगिए तो कहाँ से कमाइए? जब कमाइए धमाइए ना तो भीख मांगबे करी। भाई एक फोन आ रहा है। हाँ यार, एक फोन। काल है। ठीक है, हाँ। अच्छा, पूरे चला गया कहाँ दुलहिन? छोड़ के तो आ, यही इतना बड़ा बड़ा डायलॉग मारत रहे ने, ओसे तो लागत रहन कि चला जाइए, चला जा, जाना। का, का, का नहीं, ये जान ले कि, अच्छा ही बतावा, गा होए कि ना गा होए, ससुर के नाती अगर चला जाए, जान ले धन हो माई, धरती माई, जा दुई पैसा कमाए। एक तो इतना गरमत है। वो बोल, का जिन कैसे तू सब रहबे करत, मारत एकदम दिमाग खराब है। अरे छोटकी, तोर कुछ दिमाग बुद्धि है कि ना, बैले है पूरा। जा लावा एक गिलास पानी। जा पानी ले आवा। का खाए, का नहीं। अच्छा दुलहिन सही में चला गया? हाँ चला गए, सही सही चला गए। जा सार दुई पैसा कमात रहे, डेवढ़ा बांधित, ये जान ला पानी लगाए रहे, तब चला दूसरे खेते में। चला जाबे करे। अरे ओ मोरे माई, तू हियाँ आके बैठा बाटे? ए दीदी, दीदी हो, ए दीदी। या भगवती गौर देखा, कैसे भाग गए, देखा। ए बाबू, बाबू हो, या देखा इनका। बाबू, बाबू हो, ए बाबू, ए बाबू। का भा रे? का बा? का बा? वहाँ देखा, घर में आ रहे हैं, भाग गो फिर घर से। हमका लागता गएन ना, घर में आ रहन गएन। के? भाग गएन घर से, वो नहीं जगह छोड़ के आ रहे। हे भगवान, कहाँ, कहाँ कितना निकम्मा हम बाबूजी ना पाउबे। ठीक है। हम तो काल चल तो तीनों जने मिल के घेरी सारे के गाँव ना मारी सारे पीट डाई सनाई। कितना ही गुलाम बा, मेहर के ताकि लौट लौट बार बार चला आवत बा। ए दीदी, देखा तमीज से बोलू, ठीक है, मेरे गुलाम हो नहीं बाटेन। ता के बिना लौट लौट चला आवत का ना मन हुआ लागत था परदेस में। तोहरे में लौट लौट आवत है? हाँ, हमरे में लौट लौट आवत है। कहाँ बात है? भाग गए। आय? हम जैसे गए देखे ना कि मुंह खोला, भाग गए ना कूद के। ये जान लिया कि अब एक चीज है, दुलहिन जानती है, एका सारे कम का ये लकत सुना, दुलहिनो, घरे में ताला मार दिया, और ओकरे बाद सुना, सबको एक ही क्वार्टर में जा, और ओकरे बाद आवे सारे सौतम मारा सारे गोड़ हाथ। का नाम तो का, अब ये लठिया तुहिन को उठाए, मारा जौन पिलसनिया निकाल निकाल उठाए उठाए देत है, इब ना कहे देवा ना करा कर। सारी गलती नहीं किया। नहीं, अब चार आना ना पाई, अब कोनो दिक्कत नहीं ना, रुका हम सारे गांव देखा ऐसे सबके आगे जाके दुलार प्यार करके एकदम मारे यार, जितना पैसा पावे उठा उठा के मारे, और उनका ऐसे ही निकले, ऐसे भाग के गए, पता ना कहीं गए, चाहे रहा, हम तो ना जाबे। अच्छा, रुका, हम देखत हई। पानी कहाँ चला गए? का करी दीदी, हम कहाँ जाई? करी दीदी, हम बतावा अब। पहले बैठ छोटकी, तो हम बतावा तनी। कहा तही? हाँ। आ यहाँ घर में ना। आए तो वहाँ अब पता ना लौट के अइहें कि ना अइहें। आ जब हुआँ चला आए तो हियाँ केतना देरी आए? कौन भरोसा उनके मूड़ी मनई के। आज ना खाना बने तो दिहू जिन खाना। जा बहरे बहरे छुछुआ गली गली। पक्का उनका एक रोटी, चावल के एक दाना न मिले उनका अब खाए खातिर घरे से। हाँ, मैं आज जिन लागू ना पहुँचा, हाँ, ना लाओ सब सोई यहाँ फिर रतिया में उठा के दे दी। नहीं, नहीं, ई काम नहीं ना हमरे लगे अब। ना तो ऐसे तोहार जिंदगी मरिहे बर्बाद कर देंगे। बर्बाद कर देंगे, करिहे। मान ला हमार सबके इतना बीत गया है, मुल तोहार जौन है, जौन और आगे वाले भविष्य में का होए? तो? कमावे ना करिहे। केका कमाई खाब हम? कहाँ जाबे कमाए खाए? और सबसे ज्यादा वो बुढ़वा नरक मचाए बा। जितना पिलसन चाहे कि हमका सबका दे या ना दे, मुलो उनका जरूर दे। ओनही सुधारे के पड़े बाबून का। ओनही सुधारे के पड़े। आओ चली, बहुत गरमात दीदी, इस तो और मूड खराब कर दिया ना, हुआ आई गए। ऐसे सबको खुल्लम खुल्ला बैठी रहा, जैसे तू सब आओ वैसे ससुरने यहाँ सारन जाइटी मिला। का बुढ़ऊ, ना खोखर ना खेखारे, डायरेक्ट चला। तनी खास ओस के आवा करा बाबू, देख जानता घर में दो ठी बिटिया पतोह वहाँ तबो नहीं आ पहुँचा। आफत परी है, इहाँ ससुर के नाती भागत हम चली काशी खोखी, हाँ? खोखी हम कदम के मरी जाई का खोखा? हाँ? अरे आफत नाई ना तो आफत के बला अब आए। अच्छा सुना, कहत हई, एक जनी काना बनवा, एक जनी बिया लइके आवा, और खेते में वो ट्रैक्टर लगवाई, चला छीट दी बिया, आवा। का करबू दीदी, खाना बनाबू, बिया लग जाबू? नहीं, तू चला खाना बना, हम जाते बिया दे आवा। चला ठीक है, आवा चला। जा। चला। चल। बिया ना लैला घर हमसे ना। ए छोटकी, छोटकी। हाँ दीदी। हम जात हई। चला ठीक है, जा, हम खाना बना ली, बर्तन धुल ली पहले तो। हाँ, तो झाड़ू वाड़ू लगा लेता ही ना। हाँ, चला ठीक है, जा, आए, आराम से जाओ। हाँ, तनी जल्दी लगे, कहाँ से पानी उनी बरसा, पाँखी उड़े लागे। हाँ, ठीक है। हाँ, हम जात हई।